मोदक पे मोदक खा गयो रे मोर गोरी का लाला, मोदक पे मोदक खा गयो रे मोर गोरी का लाला। मैंने पूछा बालक तेरा नाम क्या है, मैंने पूछा बालक तेरा नाम क्या है, हँसी हँसी गणपति बता गयो रे मोर गोरी का लाला, हँसी हँसी गणपति बता गयो रे मोर गोरी का लाला। मोदक पे मोदक खा गयो रे मोर गोरी का लाला, मोदक पे मोदक खा गयो रे मोर गोरी का लाला। बहिनी, काल्हे बारिश के, नेट पे बतावत बाटे कि काल बारिश होई, भूसा उसा भर के धरे के बाटे। अबहिन मझली छोटकी जागी नाई है, जाई जगाई लेई, और जाई के सब जने भर लाई भूसवा। लेकिन तो अब सुनबे नाई करिहैं। का बताई दी, अकेले के बस के होत तो अकेले हम भरियो लाइत भूसवा, लेकिन अकेले के बस के बा नाई, उ ढेर मनई के बस के बाटे, तो अकेले हम कैसे भर लाई भूसवा? चलत ही बलाइब, और सुनिहैं तो ठीक बाटे, नाई सुनिहैं तो फिर अम्मा हइये हैं। छोटकी, ए मझली, छोटकी, ए छोटकी, मझली, बहिनी, जगबू? हाँ, का बा बड़की जीजी, सबेरे सबेरे नींद खराब कई दियो। अबहिन तक 10 नाई बजा बाटे, हमें सोए दे अबहिन। देखत हो बहिनी, अबहिन तक 10 नाई बजा बा, 10 बज के गए, अबहिन 10 नाई बजा बा ई सब के। आवत हो कि बलाई अम्मा के? जल्दी जल्दी निकर के आवा, काल्हे बारिश बताए बाटे, आज भूसा चला भर लाओ सब जनी मिलके, ताकि भीगे ना, नाहीं तो भूसा कुल भीग जाई, बारिश अगर होई जाई। बताए बाटे नेट पे तो दयू का कौन भरोसा बाटे। अरे चुप रहा बड़की जिज्जी, तू और चिल्ला तू, सबेरे सबेरे मूड़ पिराए लाग बाटे, आवत हई निकर के। अरे बहिनी, हम कुल काम बूत घर का कई ढारे है, खाना पानी बनाए ढारे है, खाली भुसवे भरावे कहत है, लेकिन अब दोनों मिली वहू में नाई सुनती। अरे निकलबू दोनों जनी? निकला बहिनी जल्दी से। का हुआ जिज्जी, निदियो नाई पूरा होए देती हो तो, सुबेरे सुबेरे एकदम माँ चिल्लाए चिल्लाए मूड़ पिरवाई दिए हो। चिल्लाई ना तो का करी, काल्हे नेट पे बारिश बतावत बाटे, मने बताओ हाँ, अगर बारिश होई जाई तो कुल भूसा भीग जाई। यही मारे जल्दी जगाए ना, चला जा जल्दी जल्दी भूसा भरा लाओ हमरे संगरी, ताकि भीगे ना पाओ भूसा, नहीं तो फिर का गोरू खइहैं, गाय और भैंस जौन हई, मने अपने लोगन तो खाना खाई लेवा जाई, वनन पाँच का खइहैं, भूखा मार मर जइहैं कि नाई गोरुए। हम ना जाब भूसा भरे बड़की जिज्जी, हम ना जाब। हम एक बार कह दिया, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब भूसा भरे। हाँ, नहीं, केतना तेज से घाम होई के बाटे, अब चली हम भूसा भरे, हम नाई जाब भूसा भरे। हमहू नाई जाब बड़की जिज्जी भूसा भरे। अबहिन हम गएन है ए महीना में 10,000 का फेशियल उशियल करा के आयन है। मने बताओ, घाम में जाब भूसा भरे तो हम करिया नाई होई जाब? आ हमरे मौसी के लड़का का बियाह बाटे, तो हम बियाहे में जाए के बाटे। आ हम वहाँ जाबे, ऐसे काली कलूटी देखाब, सब गोरार गोरार देखाई, तो हमार सब मजाक नाई बनाई? हाँ, हमार बेइज्जती नाई होई? हम नाई जाब ऐसे भूसा उसा भरा, जाने कि नाई। अरे बहिनी, इतना करिया नाई होई जाबू, जितना सोचत जात हो तोहरे लोगन। आ, चल का भूसवा भराई लियो, नाई तो कुल भीग जाई भूसवा। यही मारे कहत हई, अब सोझे कहे तो सुनबो नाई। लागत है अम्मा के बुलावे के परी, बुलाई देई का, नाई जाबू? हे बड़की दीदी, चाहे धमकी दे और चाहे जौन कहा, हम भूसवा भरावे नाई जाब तो नाई जाब। हाँ, नहीं के, मने बताओ, हाँ, इतना अथुआ से फेशियल वेशियल कराए, कुल हमार बर्बाद होई जाई। और हमें अगले ही महीना में जाए के बाटे, तो हम ऐसे जाब? हाँ जीजी, नाई जाब। हमरे सबन तू इतना मानित जानित है, तो एकर मतलब ई थोड़ी ना है कि जौन कह देबू करब। घामे में तबियत तबियत खराब होई जाई, हाँ, तो बताओ का करी? हम नाई जाब भूसा भरे बड़की जीजी, नाई जाब भूसा भरे। का बताई दे, लागत है अम्मा के बलाही के परी। बलाई दे का, नाई मानत जाबू? अब जब का डंडा मार ओर दइहे तो भले मान जाबे, ऐसे तो मनबा नाई तोहरे लोगन। बलाई दे बड़की जीजी, बलाई दे, हम डराब ओराब नाई, ऊपर हम चौका कइ नहीं है हमारे बूढ़ा टूढ़ा। हाँ, और का, बहुत है बूढ़ा, अपन वाली हरदम जलावत ही, जौन करे भाई कइ लेइहैं। अब नाई डराब, बहुत उनके अत्याचार सहन, अब नाई सहब, जौन मन कही उहे कहब, हम भूसा भरे नाई जाब तो नाई जाब, जा बलाई दे बड़की जीजी। अच्छा, तोहरे लोगन ऐसे नाई मनबा। अम्मा, ए अम्मा, सासू अम्मा, ए अम्मा। का हो पतोहिया, आवत हई, आवत हई, रह जा, आवत हई। का हो, बलावत रहू है? ए सासू अम्मा, ये देखो, दोनों जनी से कहत हई कि चलो भूसा भरा लाओ, नहीं पानी बुनी आई जाई तो कुल भूसा बेकार हो जाई, भीग जाई। तो दोनों जनी कहती हम नाई जाब, कहती हम नाई जाब। तो अब बताओ हम का करी? अकेले तो बस के बाय नहीं, अकेले बस के तो हम खुदे चली गए भर आए होइत, लेकिन तो अब अकेले तो बाय नहीं कि हाँ अकेले भर ढारब। तो एक मारे कहती दोनों जनी चला भराई ले, लेकिन सुनते नहीं ही दोनों जनी। नाई सुनात बा नानी नहीं के? ई नाई कि तीनों जनी जाई भर लाई भूसा। अब भीग जाई तो कुल बेकार नाई होई जे भूसवा। का गोरुआ खइहैं नानी लोगन, तुहे खइहैं का तोहरे लोगन का? मने हो देख ले, अगर तीनों जनी मिलजुल के भूसा भर लेतिउ, तब कुल काम खतम होइ जात। उ अकेले ऐसे कुल काम कर डारत है, तोहरा दोनों जनी घर में बैठी बैठी खाली मुजुक्का मारत हिउ, और कुछ करे के बा नाहीं कि हाँ और कुछ करे के बाटे शक्ति यार। तो कम से कम अगर जातिउ तीनों जनी भर के ले आवतू तो आरामे ना मिल जात, जल्दी से छुट्टी मिल जात है, लेकिन काहे का? चली जा तीनों जनी भर लाओ भूसा। हे बूढ़ा टूढ़ा, हम ना जा भूसा भरे तो ना जा भूसा भरे, जानिउ कि ना, इतना तेज घाम होत बाटे, और तबियत खराब हो जाई तब नाहीं कहबू। हे बुढ़ंचा, हम नाहीं जा भूसा भरे, जानिउ कि नाहीं? अबहिन 10,000 का फेशियल कराए का है नहीं महीना में, और हम अगले महीना में जाए के बाटे, हमरे मौसी के लड़का के बियाह हुआ, तो हमें शादी में जाए के बाटे, जानिउ कि नाहीं? हम भूसा भरे जाब तो ई घामे में करिया हो जाब कि नाहीं हो जाब? हमरे वही नैहरे वाले ही हैं, मने बताओ, तो वही सब गोरार गोरार रही हो, हम करिया के रहब, तो हमार बेइज्जती नाहीं होई, सब हंसी हमार मजाक उड़ाई, तो हम नाहीं जाब भूसा भरे, जानिउ कि नाहीं? ढेर चिल्ला ना। अच्छा, तो तोरू दुनो जनी नाहीं जाबू, हाँ? लागत है कि सटाहवा देवे परी तबे लागे जाबू। इस तो मनबू नाहीं, जब आँख दीदा फोर देब, तबे लागे तोरे लोन मनबू। काहे कि सोझे के मनई हुआ नाहीं, टेढ़े के मनई हुआ तो उहे करे के पड़त है। हे अम्मा, रह जा, रह जा अम्मा, ना मारा। नाहीं भरिया तो जात हई हम भरब अकेले। जौन भर पाइब, भर पाइब, रात के ले, जल्दी के बारिश वारिश नाहीं आई। जौन होए होई होई, भीग जाई, भीग जाई, का करब? जौन भर पाइब, भर लेब भूसा उसा, मारा वारा ना। नाहीं पता, ये अनन सोझे मनई नाहीं हुआ। जाबे कि नाहीं तो नन जाबे? ना जा तो बताओ अब। नाहीं जाब बुढ़ंचा, जा, जौन करे हो कइ लिया। महूँ नाहीं जाब, जा, जौन करे हो तू कइ लिया। अच्छा, रुका, तोहरे लोगन का हम बताई देई, तबे लागे तोहरे लोगन, बस नाहीं समझ में आई तोहरे लोगन के। ले नानी लोगन, ले लिया। आ बड़की जीजी, आई डक्सवा वाला आवा। हम चलब खेतवा में, अब नाहीं कुछ करब बड़की जीजी, आई डक्सवा वाला आवा बड़की जीजी। हाँ बड़की जीजी, आई डक्सवा वाला आवा, लगा दे, बहुत बहुत तेज से दर्द करत बा, बहुत तेज से, बहुत तेज से दर्द करत बा बड़की जीजी, लाई दे डक्सवा। सुन पतोहिया, अब सब जनी जइहें, आराम से जा, भूसा भराए रहा। अब चलबू ना, अब तो बढ़िया होइ गया ना। अब आई डक्सवा लाइके लगाई दियब और कही दियब, लेकिन यह बतिया जब हम कही था तो तोहरे लोगन के समझ में नाहीं आवत। ये कहा ना कि अब जब अम्मा जान पाए जइहें तो आँख ओंख फोड़ दइहें। अब जाई, अब जाई, अब नाहीं बेइज्जती होई, आँख फुटा फुटा लइके जाऊ नइहरे, तब लागे नाहीं बेइज्जती होई। अब मने ये आराम से कइ लिया होतू काम, तो काहे के अम्मा मारे होती? बतिया नाहीं हमार केउ जनी सुनत जाती हो। हाँ बड़की जीजी, चलब, चलब भूसवा भरे, पर आई डक्सवा पहले लाओ लगाई, बहुत तेज से दर्द होत बा। सुन छोटकी, जा, हमहू छोटकी भरत हई, आ मझिलकी त लइ जा, लइ जा भूसा ले घर में, वहीं कुरे कुरे आओ जल्दी जल्दी, हमरे दुई जनी मिलके भरत हई भूसवा। हे बड़की जीजी, हम नाहीं जाब, लइके छोटकी से कह दे नहीं लइके जाए आवे, हम तोरे संगरी भूसा भरवाई। काहे, आय? काहे हम लइके जाई? हमार गोड़ पिरात बाटे, हम नाहीं लइके जाब, अब हम जीजी संगरी भूसा भरवाइब, तू लइके जा भूसा ढो। तू बहुत ही है हो। काहे लइके जाई, हैं? हम जब एक बड़की जीजी नाहीं कहिया, लेकिन अब पहिले कहि देई हैं। तू ही पहिले कहा थियो लइके जाए का। मने हम काहे लइके जाई? हमार गोड़ पिरात, हम नाहीं लइके जाब, तू लइके जाओ, धरो, ढोए ढोए। अरे बहिनी, दुनो जनी लड़ा ना, और जब देखा तब दुनो जनी लड़बे करत हियो। साँझ भी नहीं, दोपहर एको जून जो सुतारे रहा, कम से कम यह जुनिया तो ना लड़ा। भूसा भरे के बाटे भरा, एक जनी लइके चली जा, एक जनी भरवाई ले हमरे संगरी। और का कहत हई, मने में झगड़ा करे वाली बात का बाटे? नहीं बड़की जीजी, ये हमरे पीछे बहुत लाग रहा थी। आज ये अब एक आध हाथ पाए जाइए, तब लगे इनके समझ में आई जाइए, ऐसा नहीं इनके समझ में आई, ये बहुत ही है। हम तोहरे पीछे लाग रही थे कि तू हमरे पीछे लाग रहा थी? जब बड़की जीजी तुम्हें कहीं लइके जाएगा तो हम काहे के लइके जाई? हम भरवाए भूसा बड़की जीजी संगरी, और मरबू तो हमहू मारब तुम्हें। तू बड़ी होशियार हो। हम नहीं लइके जाब। और ढेर चिल्लाबू तब एक आध हाथ दे दियब। तू हरदम देवे देवे कहा थे, अब हम ही दे देब, जानियो कि नहीं, हम नहीं लइके जाब, तू ही के लइके जाए परी। तो हमें मरबू, ले लिया। का बताई बहिनी लोगन, ई दुनो जनी के झगड़ा तो कब्बो रहत नाई, जब देखो तब मारपीट, मारपीट शुरू रहत है, एकदम हम होइ गए ही परेशान। तो बाबू भैया बहिनी लोगन, का आप लोगन के घर में ऐसा हुआ था? कमेंट में जरूर बतावत जाया। और बारिश बूंदा का समय बाटे, भूसा उसा अपन भर के धइ ले जाया घर में। यही के साथे लेत है विदाई। ऐसे धमाकेदार वीडियो देखा खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा और ये सऊदी कार्टून का सपोर्ट करो। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।